अरे मोरे माई, गरम। ए भौजी, ए भौजी, कहाँ जात हऊ? जाते दारू पिए, चलबू? हाँ, हम ना जाब। नहीं, चला, तू पी ले। तोरे नाईं बेवड़ी नाहीं है। हाँ, तो तोका हम बेवड़ी बनाई देब, चला। आज आवत भैया तोहके खूब लतियाब, भैंसिया जान जात हऊ हरदम दारू पिए। हाँ, तो नहीं निकलत गयो बदे हम दारू जाते पिए। हमका ना लतियउबू? हाँ, तुहू के लतियाब बोलबू त। बहुत ज्यादा बोलती हूँ, जा आज आवत भैया तोहके खूब लतियाएन तू कहू। हाँ, तो का तोहरे भैया लतिया, हम लतियाब। हम लतियाब। रोज जाके दारू पिया थी। हाँ, आज तो पता चली। आज तो पता। हाँ, कैसन मार होत है। और जौन जौन मारब ना, उनका नानी माई कुल याद आई हैं। नानी माई कुल याद आई। लाज लिहाज ना, घूंघट नहीं कर सकत है ना भाई, काले। के का बदे काढ़ी? के का बदे काढ़ी हो? अबे काले बियाह करू तब। हाँ, तो करे रहे दे ना। करे रहे दा। ई नाई पर्दा में रहब हो। हाँ। और का? और का? तू काहे के हमें रोकत हो? हम रोकब का, कइ लेबू? आज आवत भाई तोका खूब लतियाई ना तू। हाँ, तू हमारा अम्मा हू का? हाँ, अम्मा ही, का कइ लेबू? हाँ, अम्मा बनी है ना। आज कोई आवत पिए के, पी के आओ तब तोहका बताउब हम। हाँ, जा तू लड़के के संगे दारू पिए, हम रोके ही हम लड़के के साथे पी, चाहे जेकरे साथे पी, तोसे कौन मतलब? तू के होती जे जलई वाली? हम जलत नाई है भाई। हाँ, जलत त हबे क्यों तबे इतना पूछत हू, हाँ? इतना पूछत हू, भैंस के रोज बना लिपस्टिक लगा ले, चली जाई। तोहरे बाप के नाई लगावत है, समझ गया हूँ? मारा जिन, करियंडा माई। अरे, त हम नोटवा दबाई देब ना, एकदम टेव टेव होई जाबू। टेव टेव। आइयो। चलिन जाऊ। हाँ, हम जात ही। जात ही, बोला जिन का, आज के बाद रोकू जिन, बताई देत ही। रोकब। नो, कब? आइए न, हमसे झगड़ा करब। का भौजी, कहाँ जात हो तू? जात ही छोटकऊ ठेका प दारू पिए। तू दारू पियत हो? और का? अरे राम रे, हम ना जाने तू दारू पियत हो। कब से पिए लागू तू? अरे तू ना जनता? हम कहाँ जानी थी? हम नैहरे में रहे ना, खूब दारू पियत रहे। स्कूले में जाई ना अपने सहेली के लिए कि ना ठेका बाले भे दारू पी। अरे राम रे, हम ना जाना भौजी, मेहसदुए पियत, मेहरारू पिए लागिन अब तो। हाँ, तो अब जाने लागा है ना? हाँ। ए, कबू काल चोरी चुपके पी लेइत है, आज हमरे बाटेन ना आई, वो काम पे गा बाटेन है, तो हमरे चस्का लाग, हमके जाई लेहे आई। चला ठीक है, जानता हो। ए, ठेका पर हम एक खंभा लेके आई अपनो भी, जानता हो। चला, दोनों ही मिल बांट पी जा, ठीक है? सही कहा था, हाँ। हाँ, खत्म कर लेबू ना एक है। लेकिन छोटकऊ गाँव में बताया जिन कि हुस बताई देता ही। तू टेंशन जिन ले, पैसे हम बतौबे नहीं करब केहू से। आज घरे के जान नहीं पाए हमका। हम हऊ चोरी छुप के पी, ज्यादा हम ना पी, जानता हो। हाँ। हाँ। आ, यहाँ बताए जिन हमका। इंग्लिश पियत हूँ ना? इंग्लिश होय, चाहे जवन होय, चाहे भट्ठा होय, चाहे अट्ठा होय, लेकिन कुल पी लेई थी। अरे भगवान, भट्ठो वाल पियत हूँ। और का? अरे हम ना समझत रहे, इसमें मेहरारू होथिन। अरे तो अब जान गए ना, इसमें मेहरारू अहिन। चला ठीक है, जन चखना तो ना ले ही हम। चखना, बिने चखना चलत है। अरे ये तब तो घुमाए उमाए दे, ज्यादा ना सकाई दे। अरे का बताई, हमरे जीभ के पानी चुअत बा छोटकऊ, देखे के बाद हमरे जीभ के पानी चुअत बा। एक चोरावत, चोरा ले झिल्ली में। अच्छा, कहाँ चल जे पिए का? हमरे जोन्हरिया में। जोन्हरिया में तोरे? हाँ, पछोरो जोन्हरी बोइब ना, हाँ। वहीं चला आड़े आड़े पी जाई। केहू आवत नहीं होई? नाही, केहू ना आवते। चला तब ठीक है, वहीं चल जाए, हाँ? हाँ, जोन्हरिया बहुत बड़ी होई गई बा ना। हाँ, हाँ, ठीक है, चल आया। चल। हाँ, वो संझा का ही काम से। हाँ, चला, चला, तब जल्दी चला। चला। हाँ, आवा छोटकऊ, एक तो गरमत बाटे बहुत तेज, का बताई, दिमाग खराब होई के बाटे। भौजी, यहीं पीबू? और कहाँ पी? कौनो देख ओख न ले। केहू ना आवत है, केहू देखे ना। अच्छा, यहीं केहू नहीं आवत? नाही। चला ठीक है। ये तो गर्मी से मूड नचाए बाटे। जानता छोटकऊ? हाँ, बतावा। जब ले दारू ना पीत ना, हाँ। हम पागल भई रही थे करे बिने। अरे भगवान, बहुत ज्यादा दारू पिए थे। और का, जब पी लेत ना, आराम आई जात, राहत मिलत है। हाँ, हाँ, चल ठीक, निकार तो यहाँ। हाँ, निकारा। हाँ, हाँ, धई दे, धई दे। यहीं रहाई दे। काहे के? अबे चढ़ाए उढ़ाए जाए ना। अरे नाही, रहाई दे, कम हो जाए तब। तू मनाउतू ना, तू ना काम भगवान के। मनाइत नाही, हम पी ले सीधे। ये जवान मेहरारू हऊ तू। और का, वैसे मेहरारू यही। हाँ। देख ले तू कैसी नहीं आई हम। चढ़ाए ना, ज्यादा नसाए जाबू तू। नहीं, तो हमरे बिना पूरा पिए खम्मा ना, हमरे नशा नाहीं होत है। बिना पानी मिलाए पी ले तू? हाँ, पानी वानी कुछ नाहीं मिलाई। चला ठीक है, थोड़ पीऊ बस, ज्यादा जिन पीऊ। तू लेबा? और का? तू छोटकऊ खरीद पी ले, तब ठीक रहा। नाहीं भौजी, चल थोड़ खमाऊ पीऊ, जानता हो। एक पूरा हमका दे दे। अरे पी ले, नसाए जाऊ, तोहरे में से तू मरी ही तो का। अरे तू रहाई दे, हम नसाइन चाहित है। चला ठीक है, पी ले। हाँ, पिए दे हमें। हमाऊ बचा रहा हूँ लेकिन। अरे जब बचे तब पिए। हाँ चला ठीक है। हाँ, चारों ओर तू देखत रहा, हम पियत ही। हाँ, पिए रहा। अरे रुक, रुक पिए। अरे राम रे, कौन मेहरारू अहिन? रुक पीबू। अरे मोरी माई रे। डकार आवत बा। थोड़े बचा। अरे राम रे, अरे मोरे राम। अब हम पिए थे थोड़ के। पी ली है, अब्बे रच मचा दी है। ये भगवान। अरे राम रे। डकार आवत बाटई। कैसे भौजी तू पीऊ है? अरे हम पी ले थे, हम पुराना पियक्कड़ ही। चढ़त ना भी। तोहरे ना चढ़े ना, लेकिन हमें अच्छा लागत है। अरे मोरे बाप रे, हियाँ लाओ तो। हमें ए, हियाँ का करता है, हियाँ का करता है, बताओ पहले। का बा बिट्टी? का बा बिट्टी करे आई है? देखा तो दारू पियत है। ई कवन है? भौजी त है ना अपन। अपन भौजी है? वही गाँव वाली। वही गाँव वाली। बताओ, काहे के दारू पियत है उनकर संग धर के? ए नहीं, पियावत है ना हम्मै। देखे ना यार, राछत भैया हैं। ये पिए, पिए दे। दारू खत्म छोटकऊ। पिए तो करता है। चला घरे, तोका मम्मी पापा से खूब कुटवाऊ। ए छोटकऊ, दारू खत्म होइ गई, ना निकलत बा। रहा, रहा, ज्यादा, ज्यादा हो जाए। ज्यादा ना, मैं और जाए। ये तो कुल खत्म कर दूँ। ए, हे, हे, हे। हाँ? तू के हू चटकाई लेस? तोका देखत नहीं ना, मेहरारू है। अरे मोई, अपन कुल बले है, बले है। नहीं। ओए, रुको, बाबू के दिखाओ। हे छोटकऊ, दारू चाही। नहीं, दारू हमने मिल जानता हो तू। अब रोज लेके आवा की है ना तू, हमका ठेका ना जाए बारे। ए, चटकाई लेस। अबे मार दो तमाचा, हमार भैया लेके आए नहीं दारू। चिबिलिया के है? ये हमार बहनिया है। अरे का खेद देता, ये कहाँ से तई आ गई रे? हो गया, अब ज्यादा जिन बोलो। चुप रह बिट्टी, चुप रह। नसा ये मैं मारबो कहीं तो का। अरे राम हो। हमारी हम ये चप्पलो देखता है, इसे मार देब हम। ए, ज्यादा बोलबू ना, नेटकी दबाई दे, मर जाबू। ए, हे, हे, ज्यादा चटकाई लेस जिन करा। भौजी जानता हो? हाँ। हम जाते घरे अब। उफ। तू चली जाओ कि ना घरे? चला। हम चली जाबई। चला, चला। चला घरे। तू जा। ए छोटको, दारू लेके आया। हाँ, ठीक है, भियान हुआ लेके आओ। हाँ, लेके आ, रोज आया, रोज आया, रोज आया। अरे मोरे राम रे, अब कैसे घरे हम जाए? अरे मोरे राम, कैसे उठे, उठे के मती नहीं कहत बा। छोटको हमका छोड़ चला गएन। फिर मंगाब दारू, फिर पीबे। आज जाते ही घरे। अरे राम रे, जब ले पीत ना, तब ले चैन ना आओ, तब जाते ही घरे ऐसे झूलत के। देखा, अभी तक आए ना आए हैं, हम जाते ही। अरे माई, हमका दारू चाही। अरे माई रे, हमका दारू चाही। आ गई मोटका भैंसिया पी के। तै कौन है रे? हमरे घरे काउ करत ही? हमरे घरे काउ करत ही तै? तोर घर ना होय रे, तोर बाप नाय बनवाए। हमार घर है, हमार घर, तोर घर ना होय। तै के बताओ? ना चिन्हतो? हम केहू के नाई चिन्हत है, हम केहू के नाई चिन्हत, हमका दारू चाही, हमका दारू चाही। भैंस के तो अगा भाई आवत भाई, तो दारू खूब अच्छे से पियाई दे। कौन भैंस, कौन भैया? हम केहू के नाई जानत, हमका दारू चाही। अरे बाप रे, मारी त एकदम करियंडी नाक कटाई दी अपने बाप के। ए, कौन काली करिए, ई का रे? तहार नमवा है। हमार नाम ना होई, हमार नाम अच्छा बा। ठोस देब। आई हन बहुत ज्यादा बोलती, करियंडा मैं पी के आई हन। उल्टी हन पी के। उल्टी ने हमका दारू जाए, जा दारू लेके आओ। जा ना तो मैं मारब। जा। जा दारू लेके आओ, जा। ना लेके आओ, तोर बाप हमको कमाई नहीं दे, चल हम दारू लेके हमारे बाप को ऊपर मत चढ़ो ना, तो मार दे, फाट जाबू। भैया। अरे, ये का होता है यहाँ? का हो, देखात ना आईने? तै के रे? पसरी आई ना। तै के है? अरे दोस्त का तो हमें ना चिन्हत हूँ, हम के यही है। हमका उठाओ। राज का घूंघटवा, घूंघटवा काढ़ ले। अरे हट अरे जब ना टंगरा फैला के सोई बाटी, तोरा लाज शरम बारे। कैसन लाज, कैसन शरम, हमका पहले उठाओ। हाँ। दारू पियत हवे रे, गन्हात बे भगवान। ससुर गए, हम कभो दारू ना पिए हैं, दारू पियत हैं होए। हम दारू ना पियत, लेकिन हमका चाही दारू। हमका खूब मारे से भैंसिए। करे काहे मारी ते बहनी के हमरे यहाँ? कौन बहन, हम केहू ना जानी। ए, हमरे घरे काहे का, ई कौन ना हम झड़ुइया है, मुँह ना ठूस दे तोहरे। अरे तो करियन माई। ई के के करिए का तो बतावा, के के करिए कहाँ तो? तोहका कहाँ तो है ने, तोहका? हम करिए ना होई। नाही, तू गोर हऊ हो, चमकत हऊ है, शीशा भाई हऊ है। और तू के के, तोके के बोलाए सा? आ, तू के? तोहार बाप बोलाए। ए, बार बार बाप के ऊपर मत जा, ना तो चुनकी उचाल ले, बताई देते ही। अब भाई मारो ना, सारा दारू नशा तोहार उतर जाए, जान ले हो तू। हमका दारू चाहिए, जा दारू ले। अरे भगवान, ससुरवा का ये चीज देखा, गाँव जवार मने देखी का कहीं दारू पियत बाटे है, मारो तो हम ना कटाओ तो हमार। जा छोटको के बुलाए ला। ए बस ये दस घूंघटवा काढ़ ला। अरे हम ना काढ़। आज ना तोहरे। अरे, इनका मार देब का थी। हट जा, जा हमरे लगे से भाग जा। दारू में चाहिए हम भैया, दारू। का मर्दन, मर्दन भैंसिया की। इनका दारू चाहिए, हमका दारू चाहिए। मैं कहा था जवन कोहनी मारम ना, सारा उतर जाए जहाँ तहाँ। हमका मरबा? हाँ। तोहरे दिन बड़े औकात, हमका मरबा? हमका दारू ना पिला, हमका मारत हा? अरे भाई रे। हमका मरबा? हमका मरबा? ज्यादा जिन बोला। मरबा? हमका दारू लेके आओ, दारू लेके ना तो थोबड़ा सोबड़ा फोड़ ही डारब हम। का रे, तै कहाँ से पाई दरुइया? हम चाहे जहाँ से पाए होई, तोसे कौन मतलब? बिट्टी, एका के दारू पियाएस? एकर बाप पियाएस। ई बार बार हमार काहे मुँह झाँकत बा? तै काहे पी के आई, एका तै बताओ। काहे पी के, हमें पता नाहीं ना, हमका पता नाहीं ना। हरामखोर, हमार नाक कटावत हो, समाज में इतना इज्जत बा, हाँ? नाक तो यह बा, तोहरे लगे बा, कहाँ कटी बा? ए भैया, ई केहू के संगे, लवंडा के संगे दारू पिए होए भैंस। हाँ, एक ही छोटकऊ रहन, वो पियाई देन हमका, हमका दारू चाहिए। हमार मूड चढ़ा बाटे, हम पागल हो जाब, हमें दारू चाहिए, बस सही हो जाए। अब्बे सारा तहार जवन है दारू के नशा ना, एक मिनट में कहते हैं ना, पूरा उतर जाए, जवन कंटाप लागे, कनवा के नीचे बाबा, हाँ। ई कंटाप का हुआ है? बताई कंटाप का हुआ है? का हुआ, हमरे कुछ समझ में नहीं है, तो हमका दारू दे दे, हाँ? ए भगवान, मारे तो का भाई, मर जाबू। हमका दारू चाही, मार मार खराब हो गया, ना तो फोन कर हमका दारू चाही। हमारा कपड़ा नहीं था। ए, बहुत ज्यादा जिन करा। हमका दारू चाही। बिट्टी, इनका अंदर ले जाए, इनका अंदर ले जाए, बेइज्जती हो जाए। इतना टाइम ना दो, हमका दारू चाही। अंदर चल, अंदर चल। जा तै अंदर। हम ना जाओ। जा अंदर, हम जाते हैं। चल। हम जाते, नाक कटाई देबी रे भैंसिया। हम जाते दवाई लेके आवत ही है, दारू उतारे वाली। दारू चाही, दवाई ना चाही हमका। बिट्टी ले जा इनका, अंदर जा, अंदर जाते हैं, जा अंदर। अब मैं दारू लेके आवा। हाँ, हाँ, जाता है, लेके आवत है, जा। छिनार छोड़ब, ले चला छोड़ब। अंदर चल। भैंसिया रात दारू पी के आए रहे। अरे उठाओ। अरे उठा, चल। बाप रे। चल। अरे मोरी माई रे। का भाई, कहाँ जाता है तू? जाता है यार, दवाई ले। केका दवाई ले जाता है? यार, मेहरारू खातिर दवाई ले जाता है, जानता है? हाँ। का निकवा ससुरवा दारू पियाए देहे बाटे है, उल्टा सीधा बोलत बाटे यार, मरतो बाटे सबके, हमहू के मारे बा। अरे भाई, तोहार मेहरारू दारू पियत है? हाँ यार, का निकवा ससुर सिखाए देहे बाटे, खाली पता चल जाए बच्चा ना, हाँ। जवान मार मार बेहोश कर देबे हम। अरे सारे, कौन पियाए देहेन? का निके गाँव एक लवंडा है, खाली पता चल जाए बेहोश बाटे नहीं, दवाई लेके आओ तो जहाँ होशानी ना, तहाँ हम पूछे और तुरंत जाए के मारब हम। जानता है? हाँ। दवाई ववाई तू जिन ला, ठीक है? हाँ। जाओ को जानता अचार और खटाई उनका खियाए, जानता है, आराम हो जाए एकदम। तोहई कैसे पता अचार खटाई खियाए से आराम हो जाए? भाई, एकरे बारे में जानता, पढ़े यही खूब। अच्छा, हाँ। असर करे? असर एकदम पूरा फुल करे की। चला ठीक बा, जाते खियाओ तो, लेकिन इतना जान ला, जैसे पता पाए हम, हाँ। जे पियाए हैं, पक्का इतना मार मारब, इतना मार मारब ना, बेहोश हो जाई। चला ठीक है, हमहू लिए चला, हमहू मारत है, कूटब धाई कुही। हाँ, खाली पक्का पता चल जाए हमें, बस ये जान ला तू। लेकिन यार, तू शादी करे तो नहीं पता रहा दारू पियत है? अरे यार, हमें क्या पता ससुर के दारू पियत ही ना, आ जाए तो हम देखे है। हाँ। अब पी के आए बाटे, उल्टा सीधा बोलत बाटे ही है। अरे भाई, मेहरारू दारू पिए आगिन, हम ना समझ पावत है। भाई, बेइज्जती वाला बात बा, जानता है, हाँ। केहू से बताया जिन। चला ठीक भाई, केहू से ना बताउब, लेकिन हम दारू ये हमहू ना पीत, जानता है। हाँ। हाँ। वो तो जानते तू दारू ना पीते यार, हम खुद ही ना दारू पिए, इतना बड़ा हो गए, हाँ, लेकिन हाँ। हरामजादी का आदमी कहाँ सीख ले हैं दारू पिए। चला ठीक है भाई, तब जा, जानता है, दवाई ये देबा कि मतलब जावा वो खियउबे? अब जाते खटाई खियाब, लेकिन पक्का ये जान ले, मिलन जहाँ ना, जवान रहपट मारे बच्चा ना, एक ही कंटाप में ना सीधा हो जाई है यो। चला ठीक है भाई, हाँ, जानता है? हम जाते ही हाँ, जा। हाँ। ससुर के इनका का मालूम, दारू हमहिन पिया ही का इनका मालूम। हम जाते भाई, ओकर रिश्तेदारी कैसे पता ही पही है। इनकर मेहरारू पिए के लौंडा रही, ओकर मालूम ही ना हो केकर घरे, केकर घरे नाई। ससुर जाए।